हम बताई थे। ससुरौ या छोड़ दे छाया से नहीं है, साजन का दिल करता है। अरे या छोड़ दे छाया से नहीं है, काजल का दिल करता है। ये बूढ़ा कद खाया जाया, फिर ना आई जवानी। ये बूढ़ा कद खाया जाया, फिर ना आई जवानी। कंधरिया नरिंदरिया अबे तक सोवत हइन का? भगवान हियाँ मूड़े पे चढ़ि आई बाटेन। हाँ, 6:45 बज हुआ बाटी, अबे सोवत हइन। ससुर हरेन रात के पहरा देत रहिन का? रुक जा, ठठरू हइन, तोहका दुनिया जने हम बताई थे, छोवाई थे, रुकी रहते। ससुर के नाती हन के, आज हम सोवाई में रोज के आदत पड़ गई बाटे। आदत मारे इनका सन हम कुल सोवाई निकाल देबे ससुर हन के। No, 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 no. ससुरऊ हरे नाई तो हिये आमे के नीचे सोवत है, हैं? घर दुआर ना बा इनका सारन के, तो हम सोवाई थे। उठ रे! अरे सारा, उठलो, अरे, मेरे का है इनका, रुक जा, इनको कहीं बताई थे, हाँ? कौन है रे सारे? इधर ना सारे, हैं? तू भाग जा, इसमें सोवत है पेड़ नीचे। बाबू, तू कब यहाँ आया है? तो हम तो ऐसे अलग सुखाई पड़े, रुक जा, सासुर के नाती तोहका हम बताई थे। ससुर नाती। ससुर नहीं क्या? अरे बाबू, सुबह होई का? नहीं, ससुर की नाती। क्या उठ मैदान का काऊ? सारे नहीं तो। ससुर की नाती है। एको दिन बिना उठाए उठबे ने। कल से सोवा सारो हरिन तो ओकर सही हम बताई छे। मार को सारो गोड़ तोड़ी देबे कल से सोवा तो। सोवा दिख गया हमरे सामने के। ससुर हरे नहीं तो। करे, तुन्हन के मैदान तोड़े में इतना समय लागत है, उ पंडरिया कहाँ रही देवे? तोरे पिछवे गवा है ने? अरे बाबू, हम तो लाइनिया के अगवा तक चला गए, और पंडरिया, जहाँ जुआना ना हो, तमाक पेड़वा लगा, वहाँ रह गया रहा, अबे तक आए नहीं क्या? तो ठीक है, लेकिन कल की मौज होई ले, हाँ, पंडरिया आवत बाटे, ऊ कुलिया ले, बारंडम खाद रखा बा घरा में, हाँ, जहाँ लेरत बाटे जाए के छीट आओ बढ़िया से। एक बार छीट देबे तो जितना धान लेरा है सब छूट जाए। हाँ। ठीक बा बाबू, और पंधारी का आवे दे तब जाई छीट दी, और एको दवाई वाई बा ओकरे साथे? अरे बेटवा, तू बाबू के पागल समझत है का? खदियो ससुर हम दवाइयो लियाए है, पियर पियर पन्नी में बाटे हुई खुटिया में टांगे है पल्सर, उ लेरे के बहुत ज्यादा काम करत है। का बाबू, तू बुढ़ाई है, तोहरे बोले सहूर नाई ने, पियरकी पन्नी वाला पल्सर नाई है, उ सल्फर होए। अरे होई देवा बे, सल्फर के जगह पल्सर निकल जात है, जवनिया रच के लड़खड़ाई जात है बुढ़ाई दाई में। और पढ़ाई के बाद जे अपने जमाने में हम एमए ओमए कई के बैठे है जाने। अच्छा बाबू, पहिले के जमाने में तू बहुत छिनरा रहा का, जौन एमए ओमए करे रहे? चुप ससुर नाती नहीं तो, यही कहत रहे बेटवा पढ़ लिख ले, हैं? पढ़ी होता तो डंडौ करता, एमए ओमए पढ़ाई यही आई है। का यार बाबू, पढ़े का तुम्हार घंटा है? बीए बीएससी कोर्स होता है, एमए बीए बीएससी। आ या तू सुन का ले, भौकाल मारे चालू कर देत लड़कियन के सामने। अरे चुप रहा यार, वो पंडरिया आवत बाटे, आई देवा। जा खेत में दुनो जन चल ले, छाछ छीट के आवा, जा। अरे बाबू, हमें रहा तो का चिंता करे नाई ने, आज से खेत में जन जाए। हाँ बेटवा, हम जानत रहे तू एक दिन हमार सीना जरूर चौड़ा करबा। बताओ बेटवा, कहाँ नौकरी लगी तोहार? नौकरी नाहीं लगी बाबू। तब बेटवा लॉटरी लग गई का? अरे बाबू, लॉटरियो नाहीं लगी बे। अरे बेटवा, जब नौकरी नाहीं लगी, कौनो लॉटरी नाहीं लगी, तब काहे रोकत है खेते में जाए से? भतवा कहाँ खाबा? अरे बाबू, जमीनिया हम जुआ में हार गए। अरे पंडरी सारे, पानी ले, पानी ले बाबू, गाँव गाँव उल्टे सारे मर जाइए बाहर, लेके आओ सारे, पानी लेके आओ दौड़ के। मुँह ना मार फट से। अबे सरऊ घर में पैसा नामे नाहीं। No, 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 no. सही करे सारे तई, इक्का जाए मारे बाबू के मुँह देखो, अँखिए खुल जाए। अरे बेटवा, ई का कर दे है तू? एक ही जमीन नहीं, आधा बेच के वो बेच दे है। अब केकरे खेते में जाबे? जान बाबू, जिन परेशान हो। अब सारे तुहन घरे रहे लाए नाहीं बाटे। भाग सारे ये सब, भाग। भाग सारे यहाँ से। तोने जगह नाहीं बाटे रहे लाए। सब। ए, तू करो, तू का, तू भाग यहाँ से। अरे बाबू, हम तो सही रहे ना। अरे सारे, अब तुहन हमके जरूरत नाहीं बाटे। बुढ़वा अकेले ही रहे। सारे यही घर बचा बाटे, कब तक का दिन घरो फेंक देबे। तू भाग यहाँ से, भाग। सारे नाहीं तो। इतने नाहीं सोचे कि बुढ़ाई दाई बाबू का खई, आधा बेचे खेते दाई सारे, इस निकम्मा निकल गवा। सारे का घरे दिखाई दे, सारे मार के गोड़ारी तोड़ देबे सारे के, कबहू घरे आवे न देबे सारे के। भाग सारे ने जिंदा मिला, भाग ले से। फालतू बचा ले यार, एका बुढ़वा सारे के। मर गए होते तब ठीक रहते, कम से कम हम सब तब तो घर रही। अरे यार पंधारी। हाँ? हम सब घरे से निकल तो गए, लेकिन यार कहाँ चलबा? हमार तोहार तो भतार कटवा ही नाहीं बना बा, बाबू बनवाउबा ही नाहीं भैन। का होई? का करबा का? चला स्टेशन भीख मांगा कटोरा लाइके, अगर कौनो दे दे तब तक खाई ले, अगर ना दे तो गांड झुराए आऊ का। चला।